रुपया हमार दे। 100 रुपया? हाँ, 100 रुपया। अरे, तो आधा आधा पानी काटे नहीं हो। कहाँ काटे हैं? अभी कटबे करे। हवा नहीं है। हमार खुदाई में कटबे करे हैं अभी। खोद नहीं, खोद। अरे, आधा आधा लगा ले बे। ए, छोड़ दे, छोड़। ले चल बे, सारे 100 रुपया लिए तू। सारे मुँह भाग रे, भाग, मरे वाला है। नशा में मरे वाला है, भाग, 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 ये भाग। अरे यार, अभी कौनो पानी लगावे वाला ना आवा है, अभी हम मुँह हाथ धोइ लिहा। अच्छा, एक मिला के तो चलता है, कौन फायदा बा, दोसर आज झगड़ा हुई अपने में काटी। चलो, हमका कहा गाना सुन के बढ़िया फ्रेश हो जाए मूड सवेरे पा। यार, आज ठेकेदार से पानी वानी मांगी, देखी लगा देत है कि नाहीं। आज चाहे जौन हो जी, आज लगाए के रहिबे यार, नहीं तो ससुरारो जाए के है, शादी सराज भलाई नहीं, न जाए पइबे तो गुस्सैबो करिहैं, चाहे यार ठेकेदार का घूसे देक पड़े, लेकिन पानी जरूर लगइबे हम। अब मार करिहैं तो मार कइ लेबे, मार पीट के फरुहा मूड़ काट लेबे, लेकिन आज पानी लगाइब तो लगाइब, नहीं तो यार सारी सरहज हमार गुस्साए जइहैं, मजो न मिली यार, का करी? अरे यार छोटका ई सरीवा तो हमका बहुत पसंद है। ये साथ ससुरो हमार बहुत गरीबहा है, नहीं तो हम वहू के साथे बिहाव कइ ली। लेकिन यार जाई देखी ठेकेदरवा पनिवा देत है कि नाहीं देत है यार, न देहैं सरऊ आज तो उनका मुड़वे हम काट लेबे, चाहे जौन होइ जाए। अरे यार, वद्दे बैठा तो है ठेकेदरवा। जाई देखी पनिया दूसरे के दिए है यार कि नाहीं दिए है, न दिए हो तो लगाई ली। अगर दूसरे के दिए होइहैं तो इनका मरबे करब, अगर हमका न देहैं तो चाहे जौन होइ जाई। ओ ठेकेदार! हाँ? हे ठेकेदार, सुनत हो? हाँ, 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 का बात, का बात, का हो, का बात? हाँ भैया, बताओ, का बात? पानी लगावे के रहा यार ठेकेदार। अच्छा, पानी लगई हो? हाँ, पानी लगई। पानी लाग गई यार, टेंशन काहे लेते हो? पानी लाग गई तुम्हारे। हाँ, तो के लगाए है भैया? लाओ, काट ली और का। अरे, ऐसे काट ले है यार, सब इतनी रात से पानी लगावत है, तुम ऐसे आओ, तुरंत काट लेव पानी। अरे भैया, नंबर से हियाँ पानी लागत है, वैसे ना आत रहे, बड़े ट्यूबवेल के ठेकेदार बन गए हैं। देखत तो हियाँ दिनों रात परे रहे, तो पैसे गिनित है, नंबर से पानी लागत है। नंबर से पानी लागत है। अच्छा, देखो, अच्छा। तीन मिला लगाए गए हैं। अच्छा। अब चौथा आदमी के पानी चलत है, हाँ, हाँ। पांचवा आदमी तुम आए हो, तो नंबर आई भैया, लगाई लियो। चौथा आदमी के बाद तुम्हारे पांचवा नंबर तुम लाई लियो, अब तेरे बाद कोई आई, कई नंबर आई। अच्छा, यार ठेकेदार, हमका बहुत जरूरी काम है यार। भैया, सबका अंते जाए के यार, अंते जाए के, मुसीबत कुछ समझा करो यार, लगाई ले देओ। पहले बात हमार समझो, सबके जरूरत रहत है, सबके मुसीबत है, कोई ना चाहते कि हमरे 2 दिन, 5 दिन पानी चले। अरे भैया, सबके, अच्छा, उ रहत है कि हम पानी लगाई ली, उ चाहते हम लगाई ली, उ चाहते कि हमार सबसे पहले तो हम धान बैठाई ली, तो सबके समझा करो। यार, बहुत जरूरी काम है यार, हमका अंते जाए के यार। अरे भैया, कहाँ जाए के, कौन जरूरी काम तुका पड़ेगा भैया? अरे ठेकेदार, ससुरार जाए के, सरीवे के बिहाव है, हम न जइबे तो उ जइबे न करी अपने ससुरार। वहू जान दे दी, हमहू जान दे देबे यार, लगवाए दे पनिया। तुम यार साली क फंसाई लियो ससुरार मा। अगर हम इनमें कर ली, हमरे मेहरिया मार डारी। अरे, ई सब काम बात छोड़ो, लेकिन तुमका पानी नंबर से मिली, चाहे जौन हुई जी। पानी तुका हम पहले ना कटइबे। ए ठेकेदार यार, बहुत जरूरी काम है यार, पानी लगवाए दे यार। साली बहुत प्यार से बोलाइस है यार, अगर न जइबे तो बिहवे न करी यार, कौनो जुगाड़ से लगवाए दे यार। अरे यार भैया, तो हम का कइ सकी, तो बताओ, सबका भी नंबर से पानी लगवाए भेज दिया, तुम खोपड़ी सब खाए लेत हो, सब बताओ, अभी नगद नगद पैसा दे गए हैं। और जौन अभी चौथा नंबर तोहार पानी लगावत है, उ अभी हमका नगद पैसा दे के गा 1000, अभी खाना खाए गा। अब्बे आज जैसे तोरे हम पानी कटवाए देबे, अब अब्बे लड़ाई झगड़ा होए लागी, तो भैया हम ना कटवाए पइबे। तुम जाओ ससुरार या ना जाओ, हमसे ना मतलब है। बस ठेकेदार, आधी घंटा बहुत तेल लगवाए हो। अगर पैसे ले बात है तो हमहू ले लो 100-200, लगवाए दो यार। तुम्हें मैं इतनी ऊंचा आवाज में बात करते हो यार ठेकेदार से, और 100-200 तुम पानी लगो यार। 1000 रुपया भी दे के गा है, कटवा देब, मारपीट झगड़ा हो जी, पुलिस थाना हो जी, उसकी जिम्मेदारी तुम ले हो, हैं? अरे यार ठेकेदार, अत्ता गुस्सात काहे हो यार? तो गुस्सा ही ना तो करी का, तुम्हें तो बता यार। लेव, 100 रुपया लेव, और तुका हम पानी के रुपया ना दीथे। हाँ। इका हम खर्चा दीथे, जाओ लालपुर से मार के आओ एक पौवा, तब तुम्हार मूड फ्रेश होई, तो तब हमका पानी कटाओ फट से, लेव, लेव। अरे यार, अब अरे नहीं, लेव यार। देख, नहीं है 100 रुपया तुम अरे यार। तुम रख लेव, इका हम पानी पैसा ना दीथे भैया, इका हम अलग से दीथे, माने जोड़बे, लेव, रखो। अच्छा, अब काट वाट ले यार तो। नहीं, तुम ही बताइहो तब कटबे, इका रखो। अरे यार, हाँ, हाँ, इका अब रखो। गुस्सा जी आदमी है। कोई ना गुस्सा, तू जाओ पहले मार के आओ, उसके बाद देखा जी, जब कहो तब काट लेबे पानी में, लेकिन आजे लगइबे। ठीक है यार, जब तू नाय मान तो 100 रुपया दइन दियो खर्चा पानी, तो सुनो, आगे जाए वहाँ और उधर वही में से चुप्पे काट लियो। अच्छा। लेकिन जैसे देखो, हाँ, तो गरथा बांधे लागो के तो गुल्ला फोर लिहिस है। अच्छा, अच्छा, ठीक। हाँ, अबे वो वैसे हुई सार। ठीक? ठीक। और 100 रुपया तुम दे लियो। हाँ, हाँ। तो टेंशन जाओ, काटो पीटो, वही तो हम जाई? हम निपट लेबे, जाओ। जाई काटी? तुम जाओ काटो। ठीक, ठीक। सारे कल तो हम खुदे दे देंगे, जाओ। अरे यार, आज तो ससुरार जाहिर का मिली यार, साली हमरो खुश होई जी, आज हमरो दिल खुश होई जी यार। अरे वाह, आज ससुरार जीवे, आज मजा कटबे आराम से, आज हमार पनिया लाग गई का। ठेकेदारवो सार चूतिया है, 100-150 रुपया खर्चा दे दो, पैसा देव या न देव, बढ़िया पानी लगाए लो। यही में ठेकेदार चाही यार। जाइत है यार, 5 दिन से ठेकेदरवा दौरावत है सार, देखी पानी देत है कि नाय। आज न देहन उनसे मार कई लेबे, उनका नुकना हम काटिन लेबे। बहुत दिन से दौरावत है इसे, सबका पानी दे देत है लेकिन हमका नाय देत है पानी। आज नाय दिहिन पानी तो ई बेटवा अंदर कई देबे, अब छीन के लेबो करे, चाहे पुलिस थाना होई। ए ठेकेदार, पनिया कब मिली? पनिया मिली यार भैया, अभी एक मिला लगावे गा है, ओके हो जाए, उसके बाद तुम कटवा लियो पनिया अपने में ही है। देखो ठेकेदार, 5 दिन से, 6 दिन से तू दौरावत हो, लेकिन पानी नाय देत हो। हुआं से हुआं सबका पानी दे देत हो, लेकिन हमका नाय देत हो, हमार मेहरुआ परेशान होइ गए है। मेहरुआ परेशान होइ गए है? अरे पानी तुका नाय दी से तो मेहरुआ काहे परेशान होइ गए यार? अब वो लगा ले तब लगाओ, तुम जाओ तो जाओ धंधा करे लागो, पानी दो, पानी दो। देखो ठेकेदार, सबका पानी दे देत हो, रातों दिन हम दौरी तो एको दिन हमका कहे हो, रातों तू बुला लेते तो वो परेशान न होई। अरे यार, तुम रात वाली हमका कहानी ना बताओ अपन। देखो, ई सब हम बकचोदी ना आने से मेहरू वाली, ओकई पानी होई जाए, वो लगावे का है, वो लगाए ले, उसके बाद भैया तुम अपने में पानी लगाए लिहो। अरे ठेकेदार, कोनो जुगाड़ बताओ ना, 100-200 रुपया ले लो। अब बताए दो कोनो जुगाड़, चट मंगनी पट बिहाव करो, काहे 10 दिन से दौराया। ठीक है, तो बस बात है, तो 100 रुपया निकालो जल्दी से। और लाओ दे, जीवन पकड़ा, और जाओ पानी काट लो। लेकिन हाँ, कोई पूछी कि पानी के कटा दे, तो ठेकेदार नहीं कटाई, नहीं तो घुल्ला फूट गया, यही मारे हम घुल्ला बांधी थे। ले ठेकेदार, अब मन के बात करे हो तू। हाँ, तो सुनो, बताए ना, चाहे जतरा पूछी कि ठेकेदार पानी कटाई नहीं, तो ठेकेदार ना कटाई नहीं। अभी 100 रुपया भैया पानी में ना जोड़बे, जान लो अलग खर्चा ही लिहा है, और बाद में पानी पैसा पूरा देहो। हाँ। कुछ बताओ ना, जाओ आराम से पानी काट लो, हैं? अब चाहे जतरा पूछी कि ठेकेदार कटाई नहीं कि ना, तो बताओ कि ठेकेदार ना कटाई ना। अरे वाह, अब उसे 100 रुपया लिहा, यहू 100 रुपया ले लिहा। अगर हम ऐसे पनिया कटावे लागी, तो दिन के तो हमार 2-3 हजार रुपया हो ही जाई। खर्चा दे देते, मजा आ जाता। पानी काटे सारे उधरे लड़ाई झगड़े, हमसे कहा तो ठेकेदार होई। हमसे है तो कह देबे, हम कहा नहीं, सारे पनिया ना दिए ना। चलो देखा जी, ये सब मार रहे हैं, वो सब लड़ाई झगड़ा। आज मेरी साली की शादी है, आज मेरी साली की शादी है। आधा होइन गवा है, अरे 2 मिनट और लागी, होइ जाए। अब्बे जाई तो दू झिल्ली वाला चड्ढी पहिरबे, जमा के जइबे, टपकौआ अब्बे साली फिर से देखिए लुबलुबाए जइहे। लागत है ठेकेदरवा यहू पानी दे दे। ए, सारे से का मतलब हमका? हम तो जितना पन लगावे, ये तो काट कूट मचाए दी थे। अरे ठेकेदार पानी दे दी ना, पानी लगा के तो मेहरुआ थी यहाँ, रात भर बढ़िया मेहरुआ खुश, हमहू खुश, यही पनिया लगाए ली तनिक। ला, यही तिसे काट ली, बढ़िया लागे जल्दी पानी। यार, को घुल्ला तो ना है, इतनी देर से ना होत है सार। ए, कौन है रे काटा था सारे? ए, ठेकेदार पानी हमका दी से, रुके रहा, वही तुम्हारे मूड़ काट ली सरऊ, रुको। आओ सार, आओ, आओ, तार मूड़ काट ली। ठेकेदार हमका पानी दी ना, जल्दी आओ, आओ। आओ तू। क्या कहा है तुमको पानी काटे का? बताओ, क्या कहा है? हमका ठेकेदार कहिन बे, तुका के कहिस बे पानी काटे के? हमका ठेकेदार कहिन, मारा। अबे हमका कहिन बे ठेकेदार। अरे भैया, ठेकेदार हमका पानी दिहिस है यार, जब हमार होइ जी तब काट लिहो, तब कइसे दूसरे के दिहो? अरे भैया, ठेकेदरवा हम उनका कइसे जाओ पानी काट लियो, उका हम पैसा दे के आए हैं। अरे यार, ठेकेदार पानी हमका दिहिस है, कहिस है जब तुम्हार होइ जी तब दूसरे के कटाए, तुम कहाँ से आ गए यार काटे? अरे भैया, हम उनका कइसे पनिया काट लियो, 5-6 दिन से हम दौरी थे, हमार मेहरुआ घरे परेशान है। अरे यार, तुम्हार मेहरुआ परेशान है इसे का, लेकिन यार हमरे ससुराल में साली के बियाह है, वो बहुत ज्यादा परेशान है। 5 बाजी फोन मिला चुकी है, बहुत प्यार से बुलावत यार, चली आओ, चली आओ, लेकिन हम का करी, अब हमार होइ जाए दे यार दादा, हैं? अरे भैया, हमसे ठेकेदार कहिन जाओ पानी काट लो, हम 100 रुपया ठेकेदार का दे के आए हैं चाय पानी के। 100 रुपया? तहूँ 100 रुपया दियो का यार? हाँ भैया, हमहूँ 100 रुपया दे के आए हैं, कहिस जाओ पानी काट लो। अरे यार, हमहूँ 100 रुपया लीस यार, तब कहिस जाओ पानी काट लियो। इसके मतलब तुहूँ से 100 रुपया लीस, हमहूँ से 100 रुपया लीस। सबसे पैसा 100-100 रुपया लिए तो हम सबसे कटवाई देते हैं। रुके रहा, हम फोन मिलाई थे। इन सरऊ का अब बताई थे, ये बला दूनो मिला काड़ा जाई, जतने दोस्त हमार साली गुस्सात है हुआँ, वतने इनका यह बुरी मार मारब, जबड़ा फाड़ देब। हमार मेहरुओ घरे ना टाइम से रह देते। हाँ, हेलो। हाँ, अरे ठेकेदार, हियाँ आओ यार, तुम हियाँ आओ। हाँ, जल्दी हियाँ आओ, नाली थी पर आओ, जल्दी आओ। हाँ, आओ, आओ। मिलावा है फोन, आवत है। उका पहिले कोड़ के मार लियो। और मुट्ठी में खोंस देबे चार दिन में गांड में। चल, चल, खोंस, ई सारा इतना हरामी है। जे कोई 100 रुपया दी, जे कोई मार ले, उका काट ली पानी। हमका सबका लड़ावत है। हाँ, इतने में। लड़ावत है सार। आज इनका यह बुरी मार मारो, ये जतने ठेकेदारपन है, सब भूल जइहैं बेटा ई। आज चाहे जौन हो, आवे दे आज। देला बात। आवे दे। का बात हो, काहे फोन कर रहा हो? का दिक्कत है बताओ? पानी तो कहा रहा लगाई लो। हाँ ठेकेदार, तू 100 रुपया यार हमसे ले लियो और 100 रुपया इससे ले लियो। पहिले हमसे कहो जाओ काट लियो, तक उसके बाद इका भेज दियो। तो आधा आधा पानी कब तक हो यार? एक मिलक लगवा दो यार। और का तुम चाहत हो ये बताओ, तू कौन में ठेकेदारी करते हो ये रुको, हम बताओ। बताई थे, रुको। हाँ बताओ। अरे सारे, तुसे कहा रहा कि बताई दे ठेकेदार नहीं कटवाई नहीं पानी, तब हमका काहे बताई दे रे? अरे हमका नहीं पता रहे पानी लगावत है। और हमका मूड़ काटे के कहत रहे, मारपीट हमसे करे के कहत रहे, मेरे में बताई दी। अरे तो का होता है यार, वहू के देर होता है, वहू मेहरुआ परेशान ना तो लगा ली तो का होइगा? अरे देखो, मेहरुआ है तो चाहे जब, साली एक दिन के खत्ती होत है, हुआँ इतना अर्जेंटी काम है। अब्बा हम तुका सच्ची मारिन डरबा, बस घेंघा लात धर देबे, जबड़ा उखाड़ ले। सुनो, सुनो, ज्यादा लड़ो ना, तब आओ ना। दोनों मिला आधा आधा पानी लगा लियो, हम जाई थे, ठीक? आधा मार, ए, मार ना। एक लगइबे पूरा। हम लगइबे पहिले। अब्बा तुहू अब्बा तुहू पहिले ठेकेदार बता दे। अब्बा कपार फाड़ देब अब्बा। अब्बा हमन फाड़ देब। तुम दोनों मिला अब्बा हमें पानी लगा लियो भाई, और आधा आधा लगा। कबला यही मौका है मारे का। ए, ए, हमार 100 रुपया ला। 100 रुपया हमार दे। 100 रुपया? हाँ, 100 रुपया। अरे तो आधा आधा पानी काटे नहीं हो। कहाँ काटे हैं? अभी हमारे करे। हवा नहीं है। हमार खुदाई में कटबे करे ना बिन। खोद नहीं, खोद। अरे, आधा आधा लगा ले बे। अरे, आधा आधा लगा ले बे। आधा आधा खोद, आधा आधा खोद। अरे, ए, छोड़ दे, छोड़। ले चल बे, सारे 100 रुपया लिए तू। सारे भाग रे, भाग, मारे वाला है। किसान नशाने वाला है, भाग, भाग, भाग। कौन है ये लोग? मार, मार, आई ससुरा गई बाहर। कहाँ से आते हैं? 100-100 रुपया न लिए होई, तो आई नो बन। हाँ, आज से ठेकेदारी करबे न करबे, सार।